हे अम्मा, आइते नहीं, हम जात हई बजारे, लखे रहू ना। ते ऐसे झोंटवा पढ़ावत कि जाबू बजारे, कुछ लाज शरम बा कि नाही? तो का करी, झोंटवा के का करी? हमार सबे पतोह रहे, सास के नीचे बैठत रहे, मूड़ पे पल्लो लेके चलत रहे, और तू झोंटा फहरावत के जाबू, के आन के पतोहुआ जात बा? ए, देखा, आजकल पतोहू ना तोपती नाय मुड़ी, जानो? कैसत नाय तोपती? हमरे आगे तो तोपे के परे, साधारण से रहे के परे। तू का हमार जेठौत हऊ का? जेठौत न होई, सास तो वही। सास हऊ। हाँ। बुढ़ाई गई हऊ तो हऊ मेहरारू हमहू, अब तोहसी का लजाई? तो एकर माने तू हमसे लड़बो? लड़बू। हाँ। तू खुदे बुढ़ाई दाई फाने रहत हू, आपन उमर नाय देखत हऊ। जाए के उमर आइ गई बा, तू पतोहू से बाजत हऊ, देवरान जेठान भई हऊ हमार। ओए तो अबहिन पठाई दे, हम चली जाई, तू रहा अकेली। और का चाहत यह? का झोंटा फहरावत की, ऐसे जे देखे का यह जात ला फलाने के पतोहिया। तू होई तो हमार झोंटवा ही देखाता। हाँ, झोंटवा ही देखाता। का करी झोंटवा, फूक दे, बर जे झोंटवा, अपन नाय देखत हऊ। और हम तो बुढ़ापा ही, तू तो नाई नवेली हऊ। नवेली। हाँ। तो का करी? बाजार जाती यहाँ घूमे, रोजन कर चूड़ी टरकी फैशन चुकरत। आ कहा हम जाते समोसा चाटे। हाँ। तू जान गयो। जान न गए तू ऐसे देख के जरत रहत हू। तोहार जीभ ये तनी भी बात जरी काहे के ना? अब तोहार बिटिया जब रही रोज मंगाए मंगाए खात रही तब ओका बिना नाई। हमार मंगा के खाती रही हनी, तोहरी की ना झोंटा खोले ना चाहत रही। झोंटा खोले। इतना पतोहू के ना देखे जात है आजकल का ना। सास महतारी होथिन, तू जैसे हमार सवत भई रहत हू, बाजत हू। आजकल के चलन दिया देखाओ। दिया देखाओ। चलन दिया देखाओ। एस बजी, हाँ, कई बाजत हईन बुढ़ाई दइए, लाज नाई लागता। अम्मा, तू ना बुढ़ाई दे, हमार सवत भई रहत हू। और फिर रे, तोका मनमानी घूमे दे, तब तो भली बा, नहीं तो सवत बनी। अब सेनहुर टिकुली जेका घटे, तोहसी जाए के पूछे? हाँ, हम लिया के देई, जो मांगबे तब तो देई। लिया के देई। माई, का? का होत है? आई हमसे झोंटा काढ़े लड़त या, एकर दीदा देखा तनी। अरे, इतनी बेर खोखे खेखारे, ओकर कौनो असरे ना आने इनके सबे के ऊपर भैया। का असर पड़ाई? आई, ये सीख के आया है तू अपने नैहर से? हाँ, ये सीख के आई है। का करी, तोहे देखते मन खटिए के तरे चली जाई। हमसे जबान जिन लड़ाऊ, बस इतने जान लू। वही अपने मन से तू जो ना तू तू मैं मैं करा करा। तू तो खुद ही चाहत है हम घूंघट न लेई, ताकत रहा कुछ कुछ वाइस, तब का खोखत है धाय धाय। देखे माई, नहा धोवत रहा तब तो ना दे जाऊबा। चाहे जवन कहि दे, एकरे मुँहे के कौनो थाम नाही न। एक बात अब तुहूँ हम बता देत ही। हाँ। तुहूँ बहुत लबलबान रहू, हमका पतो फैसनी चाही, देखू तो लोभाई गऊ हूँ, समझू? अच्छा, से लोभाई गया कि कपारे पे चढ़ी रहा। हाँ, तो चढ़े जब हम मना करत रहे हैं कि ए आदत जोन तो ठीक ना है ना, काहे से कि इनका हम एक दाएं देखे के बाद सकल चेहरा पता लाग जात कि कैसे बा। समझू? देखा भैया, तू ना माई के चढ़ावा जिन जाना। ये का चिल्लात है तुन्हन कब से? हाँ, देखत है। का हो? का एक है? चीज तू हमका बतावा। का? जहाँ मर्जी तहाँ ये घूमत यहाँ, देखे, उल्टा रीत चलती है, तोहे देखी त कपारे जोन ते कपड़ा डाई। हाँ, कब्बई के ना आए है, कब्बई के ना आए है, तू देखता ही ना अरे है। भैया, ऐसे बोलत है तू, हमरे मेहरारू बजारे लिया जाता ही हम। उ तो इतना सभ्य बाटे कि माई से पूछे ही आई है, बजारे जाता है। माई बताओ तो ये बाबा ने आँखी के सामने। मेहर गुलाम। अरे माई, ऐसे जिन का, ई पूछे ही हम भेजे हैं। ई लइके खूब टहरावे, घुमावे, नचावे, ई अपने मन के भगतवे ती बस बिंदु। अरे, एकर चप्पल टूटा, अब काल गई रही लकड़ी तोड़े, कुल खेते में करे काटा था सियवा। फालतू जिन बोले ना, हम तोहार कनबोर लाल कइ देबे का जान ले। देखा भैया, अब तोहू ज्यादा बोलत है। देखे माई, अब छोटे बड़े कौनो अदबे ना रह गया है। हम इनके माई इतना मानी थे, देखत है। खूब माने तो तू माने थे, तोहार मेहरी मानत है। ई तो मनता ही बा, तो मानी थे ये और का, ला। हाँ, ला। देखू माई। हाँ। का देखी? अब भतार के देखी तो घूंघट काहे नहीं? हाँ। हमरे शर्म लागत रही, हम ही ना अपन मुंह न तोप ले। तो तोहिन तोप ले। बात करता है नहीं तोप ले तू। चूड़ी पहिन ला, हला ला ले बा। हे, ला। ढेर जिन बोल। बड़का भैया देख लिया। वही हला ला, हम एक बात जान लिहू, देख लिया, देख, समझावा। अब तू ऐसे करत है, तो हम का समझाई? अरे तो यार, बार हाईलाइट करा है, 4000 दे के दिखाई ने। नहीं, नहीं, हमार बतिया सुन ले, कुल इज्जतिया मेहररुअन मुड़वई में बा। हाँ, उहई ने। मुड़वई में होई त ल, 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 मैया खोले बला। मुड़वई में इज्जतिया बा। अब बोले कि इनका सहुरवा, इनका सहुरवा। हैसे, हैसे तो जिन किहा भैया। ए, चुप रह तई, हम बतियात ही ना। बड़का हुआ है ना। हमरे मुँह में अंगुरिया है, जो सहूर चलता है। तू और ये समझा, हम कुछ जाने तो ना, देख के तो लिया रहा कि माई बड़ी इन्हीं के पतोह पाए है। तू हट जाओ, हम बाई ना, हमरे रहते हुए तू का करे बोल एक बात सुन ले माई। तू जा। अब हम साफ साफ जानी था कि अब एस तो ना चल पाए। हम अपने मेहरी के तो भेज दिहे नइहरे। नाही, अगर हमरे मेहरारुए खाब तोहे ज्यादा लागत होए, तो हमन कल गाइब। हाँ, नाही, नाही। देखू। तब तो उड़े के कैसे पइहे जो अलगाए दे। ऊ इतनी चालाक यहाँ ना, इनका मारे यहाँ अंगुरी पे नचाए बा। अरे भैया, तू ऐसे काहे बोलत है? अरे अब का बताई, तनी के अपनी बराबर होइ जा ना है भाई, तोहका हम ही बता देई। अच्छा, नाही, नाही। समझा? ऐसा ही है, तू जा, हम देख लेब ना, तू जा। नाही तो तू लड़ा जिन ना। हम बाई ना, तू जाता का? एक बात आदर्शवा सुन ले हमार कान खोल के। का भैया, का? एका समझाए ले, अगर ये घरे में रहे के होए तो कायदे से रहे। देखा, हम समझाए उमझाए पाइब वाइब ना, काहे तोहई देख के बियाह कर लिया है, तोहई समझावा। हाँ, नहीं तो नइहरे भाग जा, बहू बहन करत जा। नहीं, ऐसे है, हमार मेहरारू भागे नहीं पावे भैया, जाने रह तू। हाँ। बाबूजी के तो भेजिन दिया। तो एस मेहरा होई गे, हम ना जानत रहे रे, जस मेहरा तय होई गे। माँ, ये नहीं समझाए ले। का समझाई? बड़ा भाई है, नहीं तो गोजी चल जाए, बताई देता ही। न तोहार मेहरारू कहे सुने में बा, न तू मेहरारू के पाछ लग चलता है। अबे बेटवा सबरे गोदी चलवाउबे। ई ऊपर पर जाए, हम जात ही, जा। गड़िया निकारा, हम आवत ही ना। आवा, वहीं पूछता। पैसवा निकाल ला, बजरिए छोला खिला। बड़का भैया से मांग लियो। सब एक लीला देखा हो, ई जबरदस्ती, दुइनो परानी की जबरदस्ती आई। भैया, देखा, बुरा ना लागे, अपने मेहरारू जांगर चोरा के नइहरे भेज दी है। देखा छोटका, सुन ले छोटका हमार बात। तोहका हम, अबे हम बहुत तोहार इज्जत करत रहे हैं। बड़ी इज्जत करत है। बतावा, का बतावत है? तोहर बात सुन लई, बतावा। तू कायदे से रहबू घरे मा कि ना रहबू, मूड़ तोपा चाहे कबो जिन तोपा, हमसे ओसी मतलब ना है, लेकिन घरे के सारा काम करा। ई हमेशा बाजार घूमा, तू बुराई बदनामी होत है। अरे तो तू से लियाई है उन्हें बिना मेहरारू की नौकराइन लियाई है काम करबई। जे मेहरारू ले आवत ही, ससुराइतिन होत ही, तो सास ससुर देवरा जेठौता के कोई के खियौती नाहीं, तू ही एक ठे बड़ी मेहरारू भई बाटू। मेहरारू भई बाटू तो बुढ़ाई जाए, तू खाली गाला चलाउबू, कुछ करबू ना, तू सब्जी नाहीं काट सकतू। हे माई। माई। हमार गाला तू ना बंद कर पाऊ। हाँ। एकरे मोहे लागब बेकार है, आपन बेइज्जती खुद करवावा। एकरे मोहे लागे के मतलब आई, हम जानी था। 2.5 इंची, 5 5 5 5, 2.5 इंची है हमार पतोहिया, 5 5 5 5। जाए, जाए, दूसरे के हियाँ बुराई करबू त नगद लागत है। जब बहरे बुराई करबू त घरे वैसे रहब, जौन करे के होई जा कइले। जे तोहार सहूर वैसे बात का करे के? हाँ। कमइया कुल दाब दाब तो नहीं धरत है, ये कमात हन का? ये तो खाली खेती करत है। देखा, कै रुपये देहे सा? खेतिया के गहुआ, चौरा, दलिया, सब्जिया खात हत गाँव में खर्चा ना लागत। खर्चा ना लागत, तो ओ नाई करतन का? खादे के पैसा, ई पैसा, ऊ पैसा मांगत रहत हू। ए महीना, दुई महीना में कबो 2000, 4000 दई देहन तो आए बाटी, ए हिसाब लइहे ये हो। दुई महीना से नाई देत है ना, तबे बूढ़ा गरमाना ही हइन। एकरे पहिले नोट गिनत रहिन गड्डी गड्डी, तबे उ हला लाला करत रहिन। हाँ, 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 गड्डिया हमका मुन के धरे के देती रहू है। नाही, देत नाही रहे। हे माई, ये तो मारी, ये अपने परिवार में अबे मेहरारू ना आए रही हैं। मारी एकदम नाच नचाए दी। मारी कुल खबर, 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 खबर मचा दे हैं, हाँ, चाव, चाव रोज के है रात। जाता जहाँ चाहे बाजार से चाहे। जाए दे, जाए। तो भाग, का जाबे? कि चाहिन तो फाने हऊ, जब से बैठी आई, हाय, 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 कई बाजा तहु कब बैठ। ए ना खाली देखे में गुनगुन साफ है, डस ले ही लहरउन दे ही। बस। चले जाओ ना, यह झोंटी उचार के लागा मारा या वहीं। लागा मारा। मारा बुढ़ाई दाई शरम ना आई आवत, मरही। हाँ, हाँ। एक्कौ हाथे भरे के त नाई है। ए, बस। छोटका खबरदार, अगर हाथ उठावे के कोशिश किहू ना, तो हम भूल जाब कि हम तोहार बड़कऊ हई। एका जान ली। हम तो कहिए भुलाई गई है, तू हमार बड़कऊ है। जा जमाई, एकरे मोहे लागत बेकार है, त बिना मतलब के एकर मोहे लागत है। हम जात ही, जा जहाँ जात हो। जहाँ जा। बुढ़ाई दे ये बतावा, पर तोहू फाँस चलावत हईन। तू ऐसे हइये या। एक हाथ दे, बूढ़ा ना भाग ए, बस, कह दी ना, अब आगे जिन बढ़ू। आगे जिन बढ़ू। आवे आज उनका हम लग जाओ, भैया, तू बीच में जिन आवे बस करा तू। मेहरारू भरा रहत है। का करबू महतारी के हमरे, तू मरबू? मरबू। अपने मेहरारू के संती यही साड़ होइक बाजत हन। बस अब आपन जबान तू संभाल ली, कमी नाहीं महसूस होई चल माई, एकरे मोहे लागत बेकार है, बिना मतलब का। चला। जा, होय, होय। भतार का लइके जा, उड़े। हाँ, जा, आवा जा, सैया, आवा। उड़त है ये, चला। ऐसे तू देख के जरा, चला तू। दा हमार परस। आव रे भतरा, यहाँ आव। इहे फूकैले आयब, नाहीं सुनतै। का भवाई? अब चलता, हाथ पे हाथ डालो सैया। हाँ, चल। चलो। उठ। बड़की आई ना, जा वैसे ही, देख के तू ऐसे जरा, चला हो, आवा।